और का हाल है दीदी? सब ठीक है बहिनी, हाँ ठीक है। और चाय वाय लाई? नहीं, चाय वाय न लाओ, चाय वाय पिए हम। घर पर सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है बहिनी, मगर तुम्हरे भैया के हाल चाल बहुत गड़बड़। का गड़बड़ है? अरे बहिनी, पी के आवत, का बताई, बहुत गड़बड़। और हमरे भैया का हाल चाल है बहिनी, कैसे हैं? ठीक रहत हैं? तुम्हरे भैया का हाल चाल बढ़िया, उ तो दारू वारू के विषय में बहुत देवता मने। अगर दारू कहूँ महक गए तो राह छोड़ के अलग राह से चलत। बहिनी, बहुत अच्छा है, भगवान करे कबो न पिए। और तो और, अगर उनसे कोई दारू पिए के नामो ले लियत है तो मार के थप्पड़ भगा दियत। तब तो बहिनी बहुत बढ़िया है, बहुत अच्छा। पिला दारू, जल्दी लो, पिला। हाँ, पिला दारू। चली बहिनी, फिर बहुत देर होती है, भाई झाड़ू लगावे, बर्तन मांजे, सब काम परा है, नहीं आवत हुई बड़ी दिक्कत थी। चलो, ठीक। चलो। घास आज बहुत होइ गए है। अबे एक और बनाओ भाई। राजू भैया, चले तो हम फिर। अरे यार, बैठा हो भाई, एक और ये देहो लाए रखे नहीं हो, खतम करो। मेहरुआ हरुआ डरात हो का? नहीं यार भैया राजू, डरात नहीं है। तो फिर बनाओ और पिया जाए भाई, हमारे भाई नहीं है यार। बनाओ, बनाओ, तुम बनाओ। ये बहन भैया, अब चले थे। अरे बैठा हो यार, का मेहरुआ डरात रहत हो का? यार मेहरुआ नहीं डराए थे, मेहरुआ के सामने जाए तो थाली के खाना लाके दिए थे। तो फिर बैठा हो। भैया, हमारे लड़का बच्चे तक सब डरात हैं, रजाई में घुसर जात हैं। हाँ। तो फिर भैया चलो। चल लेन भैया। हाँ, ठीक। चले थे, राम राम। अरे भैया चले थे। अरे तो का भैया छोड़े के परी घर तक का? अबे यार, अतना नहीं पिए हम, अबे दो चार शीशी और पी सके थे। हाँ तो ठीक है, आराम से जाओ फिर घर का। हाँ भैया, आराम से। अरे यार भाई, शीशिया बची रही कर लेहे जैती हो। अरे हाँ यार। अरे, ज्यादा पी ले। अरे, ये हमारे स्कूल वाली है का, जन सफा पढ़त रही, हमारे सफा है का? आज एकर छोड़ब ना। बाबू कहाँ चले गए रहते हैं दिन से? मेरे याद में हम पिए लागिन न है। अरे दारू ज्यादा तो यही में नशा है। बाबू एक चीज मंगबे त मना तो न करिहो। नहीं। ये चुम्मी दे दियो बस। अरे हटो। अरे, यू का करत है? यू खबर तो बड़ी मस्त है, भौजी से बता के पड़ी। ए भाभी, जल्दी चलो, हमें से आओ। अरे भाभी, बहुत बड़ा कांड होइगा, अनर्थ होइगा भैया, बहुत बड़ा कांड करे दे, चलो। अरे चलो भाभी, बताओ, कोनो मतलब नहीं है, दिखा दिया ऊपर, चलो। छोड़ो, इका हिये फेंको, फेंको। आओ, आओ, आओ। ए, शर्मा दो। अरे, हो। ए, शर्मा। आ तो भैया, कुछ बताइए। अरे भाभी, तुम आओ, मैं पीछे आओ, पीछे। बताइए, कुछ बताइए, पिछवा आओ, पिछवा आओ, पिछवा आओ अंदर। बाबू, आज मैं घर का चलना है तुम्हें। अरे भैया, ई तो हमार एकदम से बेइज्जती करे है, हैजा काटा, ई का करत है हियाँ पे? अब देख लो भौजी, जौन कर दी नहीं करत, हम देख तुम्हें तो आँखें फटी फटी रह गई। अरे भैया, हम का बताए दी इनका, एकदम से बताओ, ई का करे हैं, हमार एकदम बेइज्जती करे हैं दारू पी के। करित का है, अब तुमका न राखब, एका राखब, इनका ब्याह करबे। हैजा कटऊ, चलो घर का, ई तो पड़िया है, तुम्हार मेहरिया ना, घर का चलो तो ये बताओ। हमार बाबू आए। बाबू ना, यही से तुमका झोरे शुरू कर दिए, चल दिए हियाँ से उठ के। ए भौजी, ए भौजी, इसे मारो, इसे। हाँ, इसे लाओ। धुम बराबर धुम, धुम बराबर धुम, धुम बराबर धुम। का महाराज, झुमत झुमत कहाँ जा रहे हो महाराज? कहाँ जा रहे हैं? कहीं तो नहीं जा रहे हैं। दारू वारू पिया हो का? अरे का बात करत हो भैया, हम कब्बो दारू वारू पीता है? दारू वारू का हाथ नहीं लगाईता है। ये घर वाले मरवइबे हो का भैया? महाराज, लागत तो है आज पिया हो। नहीं पिया महाराज, तो चल के दिखाओ। ये लो। देखो, पिया हो तब तो गिरे हो। अबे गिरे थोड़ी ना हन, ऐसे पिए वाले गिर जात हैं, उनके एक्टिंग करके दिखावा है। हाँ, हाँ, ठीक है, जान गए तुम पिए नहीं, उठो, चलो। भैया, फिर हमार घरो आइ गा है, चलो चाय वाय पी लियो। नाही महाराज, हम चाय वाय न पीबे। अरे चलो पी लियो। नाही महाराज, हम चाय वाय न पीबे। तुम कहत रहो पिए हन, कहूँ पिए हन? देखो नीक नीक चले आए। नहीं महाराज, शक कौनो नहीं, हम तुम्हें चाल से जान गए कि तुम नहीं पिया हो। चाल से का जान गयो? अरे महाराज, नहीं पिया हो। नहीं, तुम कैसे कह दियो यार, हम जेबे न करबे, हम ये बैठ जीबे अब। अरे महाराज, जाओ घर का, तुम काहे परेशान? हम कहाँ कहो, एको बार कहा कि का तुम पिया हो? नहीं, हम जेबे न करबे, तुम कैसे कहे हो हमसे? अरे महाराज, परेशान ना करो, जब कह दी ना कि नहीं कहा कि तुम पिया हो, तब वो परेशान किया हो। नहीं, तुम कैसे कहे कि हम पिए हैं? अरे महाराज, जाओ और चाहे न जाओ, अब हम चलित। देखे चले गए, भरोसा नहीं करत रहे। चली घर का आइ गए, आज ज्यादा होइ गए, लुकाए रहे पड़ी। हो जाए चुप्पे से। अरे, आ गए आप, बताया भी नहीं हमसे और बुलाया भी नहीं हमको। अरे, वो मेरा सर दर्द कर रहा था ना, इस वजह से तुमको नहीं बुलाया, चुप्पे आकर लेट गया। अरे, सर दर्द कर रहा तो बताना तो चाहिए, लाइए हम दबा दें। नहीं, रह दियो। अरे, ये क्या कर रहे हैं आप? लाइए। नहीं, रह दियो, ठीक हो जाई। अरे, लाइए हम दबा दें। नहीं, रह दियो, ठीक हो जाई। तो आप मुंह क्यों छिपा रहे हैं? आज मंजन नहीं कीन है, क्या मुंह गंधात है। अरे, तब फिर हम बात नहीं करेंगे आपसे। बच्ची, ओ बच्ची, का करत हऊ? हाँ दीदी, कुछ नहीं, झाड़ू लगावत रहेन। अच्छा, और का हाल है? हाँ, बढ़िया है, आओ बैठो। अच्छा, चलो बैठी फिर भाई। और सब ठीक है? हाँ, सब बढ़िया। और बच्चे ठीक हैं? हाँ, सब अपन। तो भैया का हाल है, ठीक है? अरे भैया बहिनी एकदम ठीक रहत है, एकदम से मतलब अच्छे से रहे लागे, ड्यूटी जाए लागे, कौनो दिक्कत नहीं ना। मगर एक दिन पूजा उनके बहुत ढंग से हम करा है। हाँ। हाँ, वही दिन से सुधर गए एकदम से। नहीं तो बहुत परेशान करत रहे। और बहिनी भैया का हाल है? अरे दीदी, भैया का हाल ना पूछो। कल आए ड्यूटी पर से, पता नहीं का हुआ, हमसे मुंह छिपावत रहे। और हम उनसे कहा कि लाओ सर तुम्हार दुखत है, लाओ दबा दी, तो हमसे और मुंह छिपावत रहे। ऐसे पहले हमरे साथ है, हमरे हस्बैंड करत रहे, ऐसे एकदम हरकत करत रहे, आवे तो मुंह छुपा के लेट जाए, पहुड़ जाए। हाँ, हमका तो कुछ लगत तुम्हरे साथे ऐसे कुछ होइ रहा है, दाल मा काला है। नहीं दीदी, वो तो बहुत देवता मनई है। हाँ बच्ची, देवता मनई का राक्षस बनत देर नहीं लागत है। अगर का लगिहैं ऐसे करिहैं, मुँह सूंघ के देख लियो। अगर बात न माने। तो देवता मनई है जी। काल देख लियो तुम मुँह सूंघ के, अब हम चलित हैं। अच्छा, देखा, बहुत देवता मनई है, उनका ऐसा विश्वास ही नहीं हो सका। सही कहत रही दीदी। अच्छा, आवे तो आज इनके मुंह चेक करी तो इनका हम बताई। वो तो मुंह गंधात है। भगवान बचाइन, भात लियो। अरे, 6 बज गा आज तो, 5 बजे आ जात रहे, आज आए नहीं अभी तक। लगत है ज्यादा काम होइ गवा ऑफिस में का। अब फोन करी तो गुस्साए ना। अच्छा, फोन ना करबे, नहीं तो गुस्सा होइहैं हमरे ऊपर। आज अभी तक आए नहीं, लगत है उनका पता चल गवा होई कि आज घर का जइबे तो हमार मुँह सूंघा जाई। आज चाहे 12 बज जाए, आज अइहैं तो उनका बतइबे। जब तक कुछ आरामे कर ली हम। अरे, तो सुबह होइ गई, अभी तक नहीं आए। रुको, भैया के पास फोन करी, शायद उनका पता होइहै। कुछ अनर्थ तो नहीं होइ गवा? हेलो, हाँ भैया, तुम्हारा जीजा तो नहीं आए हैं? तो फिर कहाँ चले गए? उनके फोनो नहीं लागत है, देखो। ठीक। सुबेर होइगा, चलो ठीक है, बाबरे रहा। का बताई यार, मुँह देखाई तो नहीं। हियाँ पर है, और रुको, अब्बे दीदी से बताई थे। रोज रोज तुम्हार हम मुँह छुपावत रहे, लेकिन आज बताए जरूर देबे। तुमका बिना कुछ होए आज मानब ना। उठा यार, हियाँ कहाँ परे हो? हटो भैया, हमका रोवे दियो, बढ़िया करता पावे। तुम्हार झूठ छुपावत छुपावत हम होइगिन अब परेशान। और अब्बे हम बताए देत हा, तुमका कड़वा दियब हम। उठत हो कि नहीं उठत हो? को आवे? मान ना, अब तुम्हार झूठ छुपावत छुपावत हम परेशान होइगिन है, और अब तुमका कड़वाए पक्का देबे। चला जा यार, जा। महूँ जौन करे के होए कइ लियो, महूँ कइ लिए। हाँ, नहीं तो ठीक। नहीं, ठीक है। हेलो, हाँ दीदी, हियाँ परे हैं, देखो आज खंडहर में देखो कौन तिरके परे हैं, जगाए तो नहीं मानत, पिए एकदम फुलटास हैं। हाँ, खंडहर का हो, ठीक। फोन कर दिया है, अब तुमका बतइहैं। अरे फोन कर दियो तो का कौनो डर है का? हाँ तो ठीक है, डर नहीं, अब डर के पता चल जाई। वह देखो दीदी, अउते हैं। अरे कहाँ भागत हो? अरे रुकी हो तो, अरे रुको, अरे रुको। दीदी सही कहा रही कि देवता मने इनका राक्षस बना दे। हम पिए नहीं है ना, अबहियो देवता है। तुम देवता नहीं, तुम राक्षस हो चुके हो। भैया शुरू करो। हाँ, शुरू करो। हाँ, बस लियो। पी हो? भैया, बहिने पिया, देवता से राक्षस बन गइन। भैया हो रे, तुमहू दारू ना पियो, और नहीं तो राक्षस हो जी हो, देवता बनो। और वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। दोस्तों, जय हिंद।